हे महाराजा, आज तो हम खूब मछरी खाबे। हे ललका बहिनी, इतनी मछरिया बन गई बा, ओके जल्दी जल्दी बनावा। आज तो हम खूब खाब, खूब खाब, खूब खाब, चाहे मर जाई त का से। आज मुँह जिए के ना डराब, लेकिन मछरी आज तो खाब हम खूब। भले पेट फाट के सिलाई करवावे के पड़ी, लेकिन त खाब त जरूर ही आजु हमें। बनावता त हई हो हमार बड़की जिज्जी, केतना जल्दी जल्दी बनाई, केतना त जल्दी आइल बाटू। जब से आइल बाटी एको मिनट त बैठल त ना बाटी, ओके काटत धोवत टाइम ना लगी, तलत भूजत। हम ना जल्दी आल है रे ललकी, का बताई तोसे, का तोसे छिपावे के बा, ये हमार जन जीभिया खूटा लावन बाटी, इहे जन हम एनही से बहुत मजबूर रहीला। इहे जल्दी आइल बाटी, एकदम से लुप लुप बाहरे, लुप लुप अंदर जाती बाटी, एकदम से इहे जीभिया जवनी बाय। ये जीभिया के चलते बहिनी ललका बहुत परेशान रहिले, चाहे जे चाहे जवन कहि देला हमें जीभिया पेटवे के चलते। आ तू तो जानती हऊ बहिनी ललका, हमरे घर के हाली, हमरे घर के खिस्सा बतियावे लगी तो दांते तर उंगली दबावे लगबू। हाँ, ई तो बात ही है हो हमार बड़की जिज्जी, तोहरे घर के खिस्सा कहानी तो हम जानते बाटी, तोहर बूढ़ा जवनी मेरी बाटी नी। अरे हमार बड़की जिज्जी, का अब तोहसे बताई हो, ये बहिन ढेर दिन का बात ही ना बा, बहिन जल्दी एक बात ही बात, जवने दिन तोहरी मछरिया बनल रहली है, जवने दिने बड़कू जने चना मिर्तिया वाला तलवा उदही के मछरिया मार के लाल रहने बड़की जिज्जी, वही दिना हो हमार बड़की जिज्जी तोहरे घर आयल रहनी हम, आ तोहार बूढ़ा एक थरिया मछरी लइके बैठल रहनी खाए। तब हो हमार बड़की जिज्जी, जब तोहार बूढ़ा खात रहनी त हमहू वहीं बैठ गईनी है तोहरे बूढ़ा के देखे के मारे। आ जानती हो हमार बड़की जिज्जी, तोहसे का छिपावे के बाय, मछरिया देख के हमरो जियरा डोल जाला हो हमार बड़की जिज्जी। हम आपन सारा काम धंधा छोड़ के हो हमार बड़की जिज्जी तोहरे बूढ़ा के सामने बैठ गईनी। हमार गदहरवे इतना चिल्ला चिल्लाए हमें बलावे, का मजाल कि हम ओसे उठ के गईनी, हम गईनी ना वसे। खाली तोहरे बूढ़ा का मुँह ताकी हो हमार बड़की जिज्जी, इतनी मछरी रहल तोहर बूढ़ा कुल मछरी खाए गईनी, कटवा सहित खाए गईनी, रछती नहीं है एकदम से। अवर हो हमार बड़की जिज्जी, जवन हमार ये जिभिया बवन के थरियावा में जाए के लोट के कलैया मलैया खेले लगे, इतना बहटिया, इतना बहटिया कि अब का बताए तोसे केतना बहटिया बनी। सोची अब तोहार बूढ़ा हमें एक रोटी बोटी दे दिहे, अब दे दिहे, अब दे दिहे, लेकिन त बुढ़िया तोहार देहले हमें नहिए एक्को बोटी रोटी, हम मुँह ताक के ओकर रह गईनी, हमार जीभ एकदम ललचाई के रह गइल हमार बड़की जिज्जी। अगर वो हमार बड़की जिज्जी दूसर कौनो मेहरारू रहली होती, कौनो पत्थरे के मेहरारू रहली होती, तो तबो पिघल गई होती, अच्छा लावा दई देंगे का बसे बैठल बा एक रोटी बोटी। आ तवनो पर हो हमार बड़की जिज्जी तोहार बुढ़िया का कहती बा, बहिन एक आध किलो मछरी रहल होते, बहिन हम खइली होती, हमारे मछरिया कवने मरे के गयल है, हमें बुझाइबे न कयल केथुओ में। हमरे घटियो त ना पहुँचल रे हमार बड़की जिज्जी, केतनी मछरी खा ले तोहार बुढ़िया, केतनी मछरी खवक्कड़ी बाय। अरे ललका बहिनी, अब का तोहसे बताई, एतनी हमार बुढ़िया मछरी खा ले, एतनी खा ले, ओकरे दांत वांत ना बा, तबो अगर ओके 10 किलो मछरी बनाए के दे दिया, तो अकेले 10 किलो मछरी खा नाई। वही अपने चौभरे से चुलबुला चुलबुला के कुली मछरी खाई। हम एतना जरी मर के बनाए ला, का मजाल है कि हमें एक पीस दे दे बुढ़िया। हमरे झिनकुआ के पापा एतना मछरी मार के लावे न ललका बहिनी, एतना लावे न, लेकिन खाए के कहियो स्वाद मिलत ना है, कहियो टेस्ट मिलत ना है। बनाए दे बहिनी जब ललका न तो दोनों माई पोता ढोए ढोए के कुली मछरी खा नहीं है, एक्को खड़िया हमें ना छोड़िए, एक्को खड़िया ना, हमें खाली वो कान पोछे छोड़ दिए। यही के नाते हो ललका बहिनी, यही के नाते आज बुढ़िया गइल बा अपनी बिटिया के लिया के झिनकुआ के पापा के, तबई प्लान बनवले बाटी मछरी बनावे वाला। जबले बुढ़िया अपने बिटिया के से लइके लौटी झिनकुआ के पापा के, तबले किधर मछरी बनाए खाए के मार धोए के धाई देबे, पता न चलिए मछरी वछरी बनल रहाली है। लेकिन ललका बहिनी का तुम्हें बताई, तोहरे हाथवा में जादू है, यही के नाते तुम्हें बलावली है। तू इतना नीक मछरिया बनावैलू, का बताई, एकदम से महकिए सुन के जीभिया में पानी आवती बाय। वह दिने त ना ललका बहिनी हमार बूढ़ा देहनिन त आज यह खाए अपने मन भर के, तू खा हम खाएब। इतनी मछरी बा दुइये मनई भर के खाली बनती बाय, तू मनई आज खब खायल जाई। हाँ हो हमार बड़की जिज्जी, तू ही तो एकठी बाटू जवन की हमें समझैलू, मानैलू, जानैलू। ई केकरे घरे मछरी बनती बा, एतना नीक के महकती बा, पूरा गौंवा में महकत बा, के बनावत बा, केकरे घरे बनती बा मछरी? उत्तर टोलवा बनत बा कि दक्षिण टोलवा बनत बा, एको समझे में ना आवत बा, हवैया गूंज के बहती बा। रुक जा, अच्छा सूंघे देता पहिले केकरे घरे वर बनती बा। ई तो महकिया जैसे लगत बा बड़की जिज्जी के घरावर से आवती बाय। चली देखी अच्छा बड़की जिज्जी का करती बाटिनी। ई केकरे घर रे दखिनहो चाची, मछरी के होमी होती है हो, हम सोची तोहरे ही घरा होती बा, तब भागल भागल आईनी हो दखिनहो चाची। अरे हमार दखिनहो चाची, हम गिरे पड़े के ना डराईनी, हमरे घाव लगी का होई, बस हम सोचनी है दखिनहो चाची घरे बनती बा, चलत बनाइब रे, हमरे के मछरी मारे लियावे वाला बाय। वही बड़की जिज्जी के घर से आवत बा महकी, चल कलुआ बड़की जिज्जी के घरे। अरे दखिनहो चाची, तोहार नेकुरिया त बड़ी तेज बा, तू तो सुन के बताई देहलू केकरे घरे मछरी बनती बाय। सहिए बोललू कि बड़की अम्मा घरे बनती बाय? ले आओ, देखि लो ये भतार काटो के, या नहीं के अवर कमी रहली है। आजो लगत बा गाँव से मछरी खाए न दिहैं भतार काटो। अरे हमार बड़की जिज्जी, काव कहा के बा, एकदम से नहीं हो, एनहू के आदत बड़ी बेकार बा। जेकरे घरे जान जइहैं, तेकरे घरे मुँह उठाए के कटोरा लइके पहुँच रहिहैं। सही कहती बाटी ललकी, भतार काटो अकेले अकेले जब बनइहैं मछरी त अकेले हुरि लीहैं, ना पूछिहैं बड़की जिज्जी तुहू मछरिया खाबू कि ना खाबू। जब हम कहियो जाब दखिनहिया के घरे घूमत टहरत त पूछब, "हे दखिनहिया का बनौले है रे, लौती एक आध रोटी खाए लेत हमहू।" तब बावन मेल का मुँह बनाए के कह दे, "बड़की दीदी, बड़की जिज्जी हो, चटनी रोटी आज बनवली खैली है।" चाहे बेशक मछरी मुर्गा बनाए रही त का से, लेकिन त हम ना दे सकती। अइसन ना ललका बहिनी, हम कऊ दाई जाए के दखिनहो के घरे देखे बाटी, जब बर्तनवा माजे नी त कटवा टवा फेंके नी त हम ना जानी पाई इनके घरे मछरी बनल लाल की चटनी रोटी, वो कटवा चीनी जाइला हमें। तुहू जवन हऊ हमार बड़की जिज्जी बर्तनवा मन का कटवा निहारे आवैलू, ना जानैलू हम मंगिन बाटी, इनके उनके घर से मांगे के ले आइला, खाइला, उहे कुल कटवा हम कान के ये बनावे जात बाटी मछरी। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, ते अकेले अकेले मछरी खाती है बड़की अम्मा, तोर पेटवा गड़े लगी, हमें ना देबी तो ना दे, पहले हम खाई मछरी। असहिए हो हमार बड़की जिज्जी, अगर कलुआ दखिनहिया के ना देबू मछरिया न, त कुल खायल पियल डाँड़ होइ जाई। इन्हने इतना तगड़ा नजरी मार दिहे, पेट वटवा खराब एकदम से होइ जाई। हे ललकी, तै वही नजरहिन रे, तोर सात खानदान, तोर सात पुस्त नजरहा, अपना नजराए देली हरियर पेड़ झुराए जाले, हमें आइल बाटी नजरहिन बनावे। हे ललका चाची, नहीं तै, हम जब से नजराए देहलू है, तब से हमरे देही पे मांस ना चढ़ती बा। कहलू हे कलुआ त बड़ा मोटात बाटे एतनी देर, तब से हमार देह नोन की रही गई गयल। तब से हमार देह ऐसे झटकी गयल ललका चाची, तब से हमरे देह पे मांस ना चढ़ली, तब से हमार देह तनको ना धइले। तोहरे से बड़ी नजरहिन के बाय, हमने की आल बाटू नजरहिन बनावे। हे बड़की अम्मा, मछरिया देवे के हो तो दे, नहीं तो हम जात बाटी। हमें आपन इतना ना अपमान सह सकित, हमार बेइज्जती करती बा ललकी। रोज तो बड़की अम्मा हम्मे बला बला मछरिया बनवावैली, आज ललकी के बलाए के मछरिया बनवावती बाटी कि कलुआ के नहीं देवे के परी। हम तो एको दुई पीस दे देत रहली तो खाई लेत रहनी है। लेकिन ललकी के पेटवा ना जनती बड़की अम्मा, कुआं ही ना रहा, भरत ना ओकर पेट जल्दी। हे कलुआ, जब से तै अपन मुंह खोलले बाटे, पटर पटर मत बोलू, नहीं ते अब्बा ना यही मछरियन धई के रगड़ देब तोके। बड़ा आल बाटे, नजरहा कई देनी त बड़ा घाव लगी गयल। कहो ललका चाची, हम तोहार का नजरवले रहनी? तू हमें बतावा, तोहार का नजराल रहल है? तोहार हाथ गोड़ नजरवनी, तोहार मुंह नजरवनी है? देखा लायक रहतू तेवर तू नजरी लागत, छछुन्नर यस मुंह लिए बाटू। सही कहले कलुआ, छछुन्नरियन के अवर नजरी लागइले। बड़की जिज्जी, अब हम जात बाटी, तू अपने ही राह सुना, अब हमसे ना बर्दाश्त होत बाय यहाँ लोगन का बाती, हमार करजवा फाटी जात बा सुन के यहाँ लोगन का बाती। अरे कुल मिली भतवा काटी सानी तो होई जाए, जवन मछरिया बाय यही मिल बांट के खाए ला, का करी, हमरो तो इतने में संतोख ना होई, लेकिन तब हमार बूढ़ा अम्मा जी इनको पप्पा आ जाइए तो जान लिहा। घर से निकाल दिहे हमें, तब तो ना केहू जने अपने घरे लिया चलबा हमें। अच्छा जल्दी जल्दी खा ला कुल ना, और जल्दी जल्दी मजवा धवाई के साफ सुथरा करवाई के धर दिया। हम जानत रहनी हमार बड़की अम्मा हमें देई बहुत, हमार बड़की अम्मा माने हमें। सैया मारे ला गरैया में गरैया मछरी, सैया मारे ला गरैया में गरैया मछरी। लुंगी पहिन के उ भोरे भोरे जाला हो, कहेला कि रेडी राखा पीस के मसाला हो। खूब लचकाई के पतार कमरी, खूब लचकाई के कमर पतरी। सैया मारे ला गरैया में गरैया मछरी, सैया मारे ला गरैया में गरैया मछरी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।